का करी, केतना रखाई यार, केतना जौन है हम बंधवाई तार, जेतना तो ससुर मिले के नहीं ना, उससे ज्यादा तो हम तार बंधवाई डाए। बहुत हैरानी बा यार। सड़वा चल डावत है। अरे भैया, देखा तो आ एकदम जानता है, जिंक डवाए के बढ़िया खाद डवाए रहे भाई साहब। वो देखा था आप दिन भर ऐसे में खाना खाए के आवे, आई थे तो साथ से साथ हमारी ड्यूटी है, ये साँड़ रखाई, तार बंधवाए के बाद वही स्थिति है। का है, सब खुला छूट गा है। चार बार ले देते पूरे। नरक कइ रहे हैं भैया। इनके मारा कुछ होए ना, हमका लागत है जाई हम खेतवा बेच। अरे का सड़वा के ओथा से खेतवा बेच दोगे? का करी फिर, तू ही बतावा, चूँकि का करी कि तो एक हम परती छोड़े रही। हाँ, बात तो सही पूरे खेते में देखत हा हमरे, इतना बतावा खर्चा करी थी। हाँ। और ओकरे बाद जौन है सारे आया यार, का। अरे ऐसा कौनो फसल ओमा बोआवा जौन के फरा ऊपर फरा, सारे खाई न पाओ। ए लटका बोआ दी का बे? हाँ, ऐसा लटका बोआ दी का यार एमा? हाँ, ऐसा कुछ बोआए दा जेके फरा ऊपर रहा, सब खाई न पाओ। हाँ यार, लेकिन का होत है ऊपर, पहले सोचा। यहाँ हम रखावत है के सारे जाए। इहे तो जौन कहा था। अब तो जो भी आ गया है, अब इतना काम चले ना। हाँ, तो करे पड़बे करे, या तो तार चारों कैंची से अपने बरोबर बरोबर तार बंधवावा। बंधवाए तो यार, कितना तार बंधवाई है? का करी, कुछ समझ नहीं। राम राम काका, का हाल बा? जय राम का, तू कालिया बैठा हो। और ठीक है सब। और बतावा। और ठीक है फलाने, का बताई यार, ये देखा तो आया यार, दिन भर है साँड़ रखावत काका। हाँ। न्यूज सुने कौनो? न्यूज का करब सुन के भैया, न्यूज सुनत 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 तो जीव आती है। हाँ। अब कौन न्यूज सुनोगे तुम? नाही, एक अपने गाँव में नवा न्यूज। अपने गाँव के? हाँ, गजोधर नहीं जानता गजोधर? अरे, अरे, वो जानते ही, वो प्रियम के घर के पिछुआ वाला? हाँ। हाँ, हाँ, हाँ। गजोधर के मेहरारू कोरोना भा। कब? कलिया। चला, भगवान सुन लेन, 16 साल से वो आवत जाती है, बेचारी कुछ भवा नहीं। कम से कम 16 साल में भगवान ओका देहन तो कुछ। अरे काका, उ चीज ना बा जौन समझत हा तू। कोरोना बीमारी या बेटवा बेटिया थोड़ी ना बा जौन ओकरे होई के बा। हाँ। बीमारी या जौन चाइना से चल के आए बा बीमारी कोरोना महामारी जौन सुने होब्या। अच्छा, अच्छा, ई महामारी, महामारी, हाँ, जौन फैली है छुआछूतवा वाली का? हाँ, उहे ओकरे होई के बा। अरे राम की मर्जी। हाँ। भगवान बहुत दुख देहन ओका। बतावा। हाँ, हाँ। 16 साल बाद ओका कुछ देबो भएन, हाँ। तो कोरोना देहन। कोरोना देहन। तो उहे का तो। गाँव लाख हो जाए फिर? गाँव लाख होबे करे। हाँ? तो हाँ। अच्छा, हम तो तो अब सीज हो जाए का पूरा गौना? पूरा एकदम सीज। होबे करे अब यार। तो का मनई जौन घर से बाहरो ना निकल पाई? ना, ऐसे घुसरा रही है, जैसे मुर्गियन दरवा में घुसी रहा है। हाँ, हाँ, हाँ। वैसे मनई घुसा रही है, बस भागत रही है। हाँ। हाँ। तो कहो जौन एक जौन आज जात ही, प्यारे हरे गोरुअन, उहो न छोड़ पाई सब है। गोरू उरू सब के अंदर अब, जौन सब गोरू चरावत है लॉकडाउन में, हाँ, हाँ, हाँ। भैंस चरावत है, हाँ। सब बंद। ले, अब तोहार गुल्ली डंडा खेलब बंद। वही ये तो। सब जा सकत ही चील्हो उल्हो खेला। हाँ, कुछ न जाइए। का हो भैया? हाँ। खेतवा में का होए जब यहाँ आए न पौवा तो? तो यार, जो कहो घर से बाहर, मतलब, घर से बाहर न निकले पाओ तो सड़वे तो हमारा पूरा खेतवा चढ़ गई है। हाँ, तो ठीक है, चढ़ जाओ, उनके सरकार थोड़ी ना जाने ये सब चीज। सरकार तो अपने नियम से मालूम है ना उनका मतलब। एको मनई नहीं निकल सकते न? तनिको सीज मतलब सीज पूरा। अरे राम की मर्जी, हाँ। बताओ भले। वह हम कही थी कि भगवान ओका एह तरह मेहरारू खाए हैया। हाँ। बतावा, इतना दिन में भवो भव तो कोरोना भव उनके। बताओ ले, इहो सही कहा था। 16 साल, निट 16 साल 3 महीना होइ गया ओका आवत जात। उहे तो। हाँ, वही साल तू पेटे आए रहा। 16 साल 3 महीना निट भवा। अच्छा तो। हाँ। ओका आवत जात, और ओकरे आज भगवान को देवो भन तो कोरोना देहन। का बतावे? चला अच्छा काका, तू तो कहूँ बतला। का हो भैया? हम चली जाएंगे। अरे हम सब चलते ही, चलते ही यार खाना खाबे। अब एकर रखाव रखाव जीव भी आई गया। हाँ, अब एका खाए है या, हाँ। अभी बचे तो चाहे जिन बचे। हाँ। अब जात ही पहले खाई पी, नहीं तो चला, चला, जो ना हो जाए और फिर अब वहीं आवत है तो वहीं फिर एकर रखाई।